नमस्ते। नमस्कार, और बताओ। ठीक। अबकी प्रधानी लड़त हई, तो लड़के बच्चे ही हैं, तो कहीं तो कुल सामान वामान दे दियो। जीत जाओ झंडू भैया, तबे ठीक है कि नहीं? और गउँवा में जौन प्रधनवा बाटे, भौकलिया प्रधनवा है, कौनो काम नाहीं करावे गउँवा में। और जीत जाबो, कुछ कराए तो देबो कम से कम। प्रधनवा जो नहीं बा, बहुत भौकाली प्रधान बा उ। हमार कहे रहा कि हऊ कराए देब, हई कराए देब, कुछ कराइस नाहीं। सही में एकदम भौकाली प्रधान बा उ, अंशुआ। ओकर नउआ यही ताई सही पड़ा बा, भौकाली प्रधान अंशुआ के, ठीक बा? कौनो सामान के कमी होई, हैं, कुछ भी चाही, तो हमरे दुकान से मिल जाई तुम्हें, चाहे जब रहियो, पैसा रहे चाहे ना। स्प्राइट दे दो, नमकीन बिस्कुट दे दो, टाफी वाफी। अच्छा, स्प्राइट, स्प्राइट होइ गया। और बताओ। नमकीन, टाफी, बिस्कुट। और बताओ। और बिस्कुट एक पैकेट। भैया। बम्पर पार्टी है एकदम। बम्पर है एकदम। लड़कन के खवाए, लड़कन के खुश करबे हम। अच्छा, जैसे वो नहीं कोटवा देगा। हाँ। स्प्राइटिया दियो, सोडा नहीं बा का? सोडा तो उराई गवा यार, ऑर्डर दिए ही, आई जल्दी, जल्दी आई जी। ठीक है। ये रुकिए, रखियो भैया, वो दे दियो। चाहिए यार तू। कैप्टन वो दे दियो एक डिब्बा। कैप्टन पीबो यार, गोल्ड फ्लैग पियो यार। अच्छा चलो, कोई बात नहीं, कैप्टन ही तो पी लो। कैप्टन भी ले लो भैया। डिब्बी पूरा दे दी? दे दियो। चलो, डिब्बी ले लो पूरा। अब भैया, हम पूरा हिसाब लिख लियो, जब हम जीत जाब तो पूरा हिसाब दियो तो पैसा। हाँ, ठीक है, कोनो दिक्कत नहीं है, बढ़िया, जीत जाओ बस, ये ठीक। पैक कर दो भैया का। यार, पन्नी बंद है, ये वजन में कर दो। चलो ठीक बा, तब ऐसे ले जाए बाटा। हाँ, ले जाओ इसे। ए बिबिया को झंडू वंडू तैयार है लड़े के लिए। हम सब जीत पावा जाए कि नहीं? दुकानियों बुक करवाए लिए है। कौन दुकान बुक करवाई? कौन से दुकान बुक करवावा जाए? सड़किया पे गजवर्धन के दुकानिया बुक करवा ली। हाँ, सही बात कहा थे, वह वाली बुक करवा लिया जाए। चलो, सब जने हैं कहाँ? वाह, हिमांशु घरे पड़ा थे। हाँ। फिर हम चाय आय पियते हैं, तो फिर खेते बाटे। वाह यार, माहौल बा, बोल दियो जल्दी आवे। हाँ, प्रचार उचार करवाए। अबकी लागत है हमरे चेले वेले जितइहैं नाहीं हमसे। 5 साल से है, उन्होंने बोले रहे कानूनी दे दो, पर दिए नहीं। इनके ऊपर पैसा खर्च करब, हमही भौकाली प्रधान के नाम हमरे होई। अबकी भौकाली प्रधान का हरावे के बा। हमरे लिए कुछ कहीं नहीं, ओके साथे ही हराए तो दिया। भैया, भैया, नमस्कार। खुश रहा, खुश रहा। राज भैया, हमरे दिल में एक ठो बात बा। हमरे दिल में एक ठो बात रहा। अब तू ही पहले बताओ। तू बड़ा भैया हुआ, तू बताओ। बताई बा, कहे ना के उसे। ठीक बा। तू प्रधान के साथे रही था, हमरे साथे कुछ करे नहीं बा। आज ओका हराए के तब पर आप। राज भैया के कहे ना, हाथ जोड़ी थे, गुआ रखी थे। कौन काम नहीं? ठीक। मेरे दिल का ये बात रहा, हम तू प्रधान का ये हरावे चाह रही। पैसा बटोरा थे, कुल बढ़िया मिल जाए तो ले ले। ठीक बा। ना दीन है, लेकिन भौकाली प्रधान नहीं दीन है। हाँ, तू सही बोल तो, लेकिन बात चली कि नहीं होना चाहिए। अरे बिल्कुल भैया, ठीक बा। अच्छा ठीक बा भैया, चलो। जाए देखी भौकाली प्रधान है, इनके घर नहीं है। जाई कुछ पैसा वैसा पाई जा। चल सही कौड़ा तापस। नहीं प्रधान का निकला तो नहीं। पावन नाई बा भौकाली प्रधान, रुपया उपया मिल जाए, उनका हमाराई जरूर। हमरे लिए कुछ करी नहीं है। समझी ताई। अरे पैसा हम कमाब। नमस्ते भैया। तो भैया तू कहाँ हमारा गोड़वा धरे तो? कहाँ आयो? भैया कब से बैठा? बाजार का दिन भौकाली वाले। भैया घरा में से बहिन निकला ना, नहीं है। जा तू देखो घरा में है कि नहीं है। अरे हिमांशु भैया, बड़े दिन बाद मिला हो। हाँ। आओ चलो, मेरे दिल में बहुत दिन से एक ठो बात गौजत रहा। हाँ, हमरो दिमाग में एक ठो बात गौजत रहा। अब कि हम अंशु प्रधान का साथ दिए रहन, कुछ दिए कराए वराए है ये नहीं। हाँ, हमहू सोचा थे अब कि झंडू का जिताई दिया जाए। हाँ, झंडुआ के अबकी जितावे के बाटे। नई प्रधानी ला के एक बारी देखा जाए कि वह का करत हिन। हाँ भैया, नई प्रधानी तनकी लाओ, तनकी कुछ करे वाला तो सही बा। हाँ, अंशु तो इतना दिन, इतना साल होइ गए, कुछ करबे नाहीं किहे। दिनों रात उनके पीछे लाग रहे हैं, तबो कुछ नाहीं करे हुए। ये कहा था। हाँ। अंशु प्रधान है, भौकाली, भौकाल मरिहैं, जीत जइहैं, तो कहीं बनवइबे नाहीं करिहैं। खजाना लूट लूट रखे रहिहैं। उनका नाम सही पड़ा, भौकाली प्रधान। झंडुआ जिताओ बा कैसो। हाँ। वही दिना हमरे लोग का भेज के गाँव वालन के संगरी बतवात रहिन। ऐसन कौन बात रहा कि हमरे लोग के सामने नहीं बतवाइन? तो प्रधानी माहौल चलत बा, अपने कोनो बातचीत करत रहा होइहैं। हाँ, इहो सही कहा थो। इतने बड़ा बड़ा मनई रहिन, मुख्यमंत्री रहिन, प्रधानमंत्री रहिन, बीडीसी रहिन, और बहुत बड़ा बड़ा आदमी आए रहिन, सबसे बतियात रहिन। हाँ तो गधा, प्रधानमंत्री जाने तो के हुए, मुख्यमंत्री जाने तो के हुए वाले रहिन, एक जने बीडीसी वाले रहिन, वो छोटका जो बताए रहा। हाँ, वो बतावत है कुल। उनके सब प्रधानमंत्री नाहीं रहिन, मुख्यमंत्री नाहीं रहिन। प्रधानमंत्री हुआ थिन, देश के प्रधानमंत्री हुआ थिन, मुख्यमंत्री हुआ थिन उत्तर प्रदेश के, ब्लॉक प्रमुख ब्लॉक के हुआ थिन। अरे भैया, हम जानत नाहीं रहन। चलो अंशु से मिल लिया जाए, नाहीं कहीं एक्के बार छोड़ दी। पैसवा रखे के बा, पैसवा तो लिया के बा। आई जनते हो ना, हरावा खाइए बाटे, तो पैसा वैसा लेके रख लिया जा कुछ। झंडुआ के जितावे के बा। कि अंशु प्रधान के बहुत भयंकर हरावा जाए। हाँ। ये काम सार हमरे लिए नाहीं करिस। हमरहू लिए कुछ नाहीं करे बा। चलो अंशु प्रधान से मिल लीन जाए। अब्बे झंडू तो मिलबे करी। चलो। प्रधान जी नमस्ते। कहाँ रहे हो दोनों जने? प्रधानी माहौल चलत बा, जानत नाहीं हो? प्रधान जी जानत है तब तो हम आए हैं। उ छोटका रजवा बताइस है कि झंडुओ खड़ा है प्रधानी के लिए। हाँ। दिन रात मेहनत करो हमरे लिए, पहले तो जिताई दिए रहे हो, अबकी बार जिताई दियो, हेलीकॉप्टर लाइके खड़ियाई दिया, ट्रेन व्रेन सब, दीवाल विवाल सब खड़ियाई दिया। लखनऊ में 4 बीघा जमीन दिलवाई दिया, बिल्डिंग खड़ियाई दिया तोरे लिए। हाँ, हाँ, प्रधान जी, तू ही जिताई अबकी। हाँ जी प्रधान जी, मैं इतना देखे इनके लोग झंडू के संगरी रहे। नाही, नाही, उ हाल चाल पूछत रहन प्रधान जी। हाँ, हाँ, हाल चाल पूछत रहे। जैसे बतुआत रहो 1 घंटा, 2 घंटा से, कान में फुसी फुसी करते रहो, कुछ दाल काला लागत रहा। हम देखे न गए रे। ओ सचिन, का का सुनत है? आंटी, नमस्ते। अरे नहीं चाहिए, जाने दे, लिया 10-10 रुपया। प्रधान जी, खाली 10-10 रुपया, इनमें का हुए? बाद में ले ली है, अभी कमला वाला पसंद खा जाए के। अच्छा चलो, ध्यान रखियो। अच्छा ठीक बा प्रधान जी, नमस्ते। जाई थी। जाओ। प्रधान जी बहुत तेजी जाई थी, अब आई थी। जाओ। भैया, भैया, रुको, वो चलो। प्रधान जी जाई। जाओ। ई प्रधनवा सही में भौकाली बा। 10-10 रुपया दे के कमला पसंद खवावत बा, नाहीं मुर्गा उर्गा के पार्टी दी। पैसा वैसा सर देवे ना कि सबकी बाटा वाटे खर्ची। हाँ, ठीक कहा थे। एक ठो बात भैया कहे के रहे। बोलो। अपने लागो बिलन डलावत। अबकी अंशु प्रधान का हरावे के बाटे। ये बहुत नीक बात कहे वा। ये हमहू सोचत हई। झंडू के जितावे के बा। हाँ। हमरे लोग का 4 बीघा जमीन दी है लखनऊ में। पता नहीं जीते के बाद दी है कि नहीं। खाली भौकलवे मारत है। ट्रेन दी है, हेलीकॉप्टर दी है, जहाज दी है। भौकाली प्रधान हुआ है। भौकालो बहुत लंबा लंबा मारत है। सही कहा था। भौकाली प्रधान एको पैसा दिए तो छोड़े हो ना, जिताओ तो झंडुए के बाटे। देखिए 10-10 रुपया दिए है। तो झंडुआ से मिल ली था। हाँ चलो। कि कहाँ है, अबकी जीत पाइब कि नहीं, समझ में नहीं आवत बा अम्मा। झंडू भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। यार झंडू भैया सोचत रहन अबकी तुहे जितावे के बा। हाँ, हाँ, तो अबकी अंशु प्रधान का हरावे के बाटे। हाँ, ई तोहार बतिया तो सही है बाटे। तो ये दू जने तो उनके चमचा हुआ अंशु भौकाली प्रधान का। क्या हुआ? लेकिन अबकी सोचा गया मिलके हरावे के। हाँ, हाँ, देखो 5 साल रहे, लेकिन तो कुछ काम धंधा नहीं करवाए। हम जीत जा तो ये लोग का काम धंधा कुछ बताई देबो, कहीं ले जाओ। तुम्हारा ठेकेदार और बनाई देबे, पूरा जिलवा के तू ही संभाले, जो जीत जाबे। हम गए रहे नौ से मिले, उ 10 रुपया दिए रहे, कह रहे आस्की खाए खातिर। अब भौकाल मारे रहा कि तुम्हें 4 बीघा जमीन दियब लखनऊ में। 4 बीघा जमीन दी है? हाँ। उनका सही नाम पड़ा बा एकदम भौकाली, वैसे भौकाली करते बस दिया हुआ नहीं। कहत रहे ट्रेन लाई दिया, हेलीकॉप्टर, जहाज खड़ी आई तोरे घर सामने। उनके संगरिया आई, ऑटोवा सपोर्ट तू ही दिया भाई। ठीक बाटे। हमहू हई ऑटोवा दिए वाला। हाँ, तू सही कहत हो। तहे दुइ जन को राखे रहे, कितना खर्चा बर्चा करत रहे। बियाना थी भौकुआ रे, कुर्सी बैठा रहे। 10 रुपये ले दिए थे, जाओ समोसा खाए आओ। हाँ। 10 रुपये? अब के हम्मे जिताओ, जीते के बदिया तो ते लोग का हम जोन दिए रही तो दही दिया। हाँ, हाँ, अब की तुम्हें जिताओ एक बार। अब की जीतबो तो। केहू जान ना पावा कि मिला हो। बाय। बहुत बुरा तरीके से राख भौकाली प्रधान के। हाँ, हाँ। पता ना चले पावे। रही तो हम जीत जाबे। अब की झंडू के जिताओ के बा। हाँ, झंडू का अब की जिताओ के बा। चुनाव चिन्ह मिले वाला बा। हाँ, ना पावे कि हाँ। राती का हमेशा प्रचार करे, दिन में मिलजुल कर रहा जाए। हाँ। पता ना चले केहू के। हाँ। और अब अंशुआ तो कतई ना पता चले। हाँ, अंशुआ पता चल जाए ना तो हाथ मचाई दी। अंशुआ से पैसा लिया जाए और झंडुआ से लिया जाए, यही में अपने लोग का कमाई होई। छोटका हीरो जो इतना पैसा हम कमाई लिया था। बहुत कमात है। प्रधानी के 1-2,000 तो कमाई लिया था। ब्रो लोग अगर दिहे तो नाही ना कियो, पैसा लेके रख लियो। हम मिलजुल कर आ जा, अब चलो चली। हाँ, अंशु प्रधान तोरे लोग का कहाँ धोए, कहाँ गई? हाँ, कि रहे एक बार। हाँ, कैसे, कैसे?